10 मिनट में। का हो? जय राम जी की। जय राम। ई का बा, डिब्बा उब्बा बहुत सुबेरे लइके बैठा है? चलते ही भोजन कूचे। कूचे? वो कुर्सिया ले आवा फिर। क्या यार, यार, कुर्सी बहुत चेला चंठी रखे हा तू तो। और बा, के कुर्सी, हैं? के कुर्सी लावा? अरे भैया, इतना मैं आज हाँ यार, एक अरे यार भैया, गरीब मनई, कुर्सी या टूट गई भैया। तू गरीब मनई है? और का? तीन चार, एक, दो, तीन, चार, चार डिब्बा खाना में खाना खाता है। हाँ। अबे तू गरीब है? और का? गरीब ओका कहत हन जे खाए बिना तरसत है। अच्छा। खांसी आई बतावा। तोहरे? देखा था, या आलू, अरे टमाटर। हाय, तो यार सब्जी बनवाया जैसे शिमला से आया है। और का, बहुत सेक्सी सब्जी है भैया। सेक्सी? हाँ। या वो सब्जी, सब्जी कब से सेक्सी होए लाग हो? सब्जी बहुत सेक्सी है। अरे यार, मजाक जिन करा। मजाक हम आते थे कि तो कहियो बात हम आज बात रिश्तेदारी में चला गया, वो सेक्सी कह दिया, सब्जी का मार खा गया गया। नहीं, तो हम पूरा एको भर, तनिको कौनो उड़ान भरोसा। हाँ। ठीक है। ये कह सकत हैं। का? का जोन वही कहा हा। का कहे? का कहे? अब बोले का यार, रहा दिया। नहीं, भैया, तई के मुँह आवा, तू के इनके दिखात नहीं ना, तो हाँ। समझत है? का हो? हम आई जी। भैया। तोहरे शर्म लिहाज सब धोए के पी ले हे यहाँ। पूरा बिल्कुल लागत हम भैया है। के पूछित नहीं। तीन जने बैठा ही। देखा हम कैसे अच्छा खात है। पाए लाग गया गपर गपर, जैसे साल दो साल के भूखा है। एका देखा हम कैसे खात है। हम देखी खात है हाँ। कैसे। देखा। हाँ। एका समझे लल्लू सिंह के पूरी सब्जी तू। हाँ। कि चार के बजाय पाँच रोटी खा बगैर रोटी तोड़े खाए लिया, हम जानी तो है। हम कहा तो बिना कूचे ली ली। बगैर रोटी तोड़े खाए लिया, हम जानी तो है। कहो। हाँ, आज दिखावा। आज दिखावा। अरे लड़को इतना मैं आज है ना, हाँ। अगर इनका कह दी ना, हाँ। तो रोटियां कूच के हमारे मुंह में फूंक दे भैया। बहुत मया है। कहो, इस तरह माया है। हाँ, हाँ, बहुत तगड़ी है मैं। बहुत मया है इनका दिल में। ई चावल कोटा के या हमका लागत है। हाँ। हाँ। कोटा राजस्थान। अरे कोटा हम ओका कहत ही जौन गौनम मिलत है, तू राजस्थान पहुँच गया यार। कोटा राजस्थान से चावल आया है। कहूँ लिखा है? एमा कतो लिखा है जौन गौनम कोटा मिलत लिखा है। एम बड़ा बड़ा एक एक अंगुरी के दिखात है, तबे हम जान गए कोटा के यार। चाउर ना बा। हाँ। भात आ। हाँ यार, जनात तो भात है यार। हाँ, भात। चाउर होत एक एक चाउर अलग रहत हाँ, है। भात आ। ई भात आ। जोंधरी के आ। हाँ, हम आवत ही कबो? हैं? हम आवत ही। जा, हो आवा, हो आवा, हो आवा। कबो खाए आ भात? का? भात। भात? हम भात खाइत ना, भाते से नहात रहे पहिले। अच्छा। जब छोट के रहे तब। अच्छा। हाँ। कई किलो भात खाए हा, नहाए हा? भात? भात ऐसे ड्रमे में बन जात रहा है। वही में हुई के दो गुट्टी लगाए लेत रहे हैं, ओकरे बाद निकल जावत रहे आराम से। पूरा बताहिन बताहिन आवत रहा है। अरे एक जगह लड़की देखे गए। बियाहे बिना। अपने? अपने। अच्छा। तो हुआँ जैसे गए, नाश्ता पानी मिला सब कुछ। ओकरे बाद कहन कि एमू भताहिन का हो गए, जनात है। भताहिन, भताहिन का महकत है? भताहिन, भताहिन। हाय, हम कहीं के हेमू, हेमू। तो मन लोग कहत हैं कि अब तो नहीं होता है भताहिन। हाँ, ये लड़कियों से भताहिन नहीं आवत रहा का? भाई, हम चुप्पे सुनत रहे, सरक जाए, फिर लड़कियों नहीं देखे। भाई, भात न छोड़ पावा जाए ना, हाँ, हाँ। लड़की छूट भैया, जाए। हम आवत ही आए। जा हो आवा। जा, भगवान करे तू कबो जिन आवा। ना, नहीं, भगवान करे हम आई। नाही, अउबे जिन करे। हाँ। ठीक है, हमने अउबे। नहीं आवा। जा। हम घरे जाती ना। रिसियाई जा तू। जा, रिसियाई जा। हमहू सब चली हो। तू चापा। हम चापा। तू चापा, हम ना देख पाऊ। हम चापा। हमरे भूख लागत है। हम चापा। चापा। हाँ, तब दे तू। नहीं, हाँ। हम जाए हुआँ चापा। कहाँ? जय राम जी की अब बताऊ ना, बताऊ अगले एपिसोड में। जय श्री ठीक है? जय श्री बहुत बहुत धन्यवाद। वीडियो को शेयर करे में बहुत कंजूसी करत है यार, ते वीडियो को शेयर कर देवा करा, ठीक है? बहुत बहुत धन्यवाद।